पापा। जय हो बेटो, जय। अबकी टॉप 10 में आ गया है। अच्छा। 89 परसेंट आए बे। लेकिन बेटो, मेहनत करा भाई। ठीक है। ठीक पापा। हाँ, अच्छा नंबर ले आओ, मेहनत करा। ठीक बा। ठीक बा। पापा। खुश रहा बेटवा। अबकी स्कूल में टॉप कइ दे है। अच्छा। हाँ। लेकिन बेटवा भाई मेहनत करा। अरे पापा, टॉप के है, मतलब जानता, 98 परसेंट मिला बा। लेकिन बेटवा और मेहनत करा, हमार नाव रोशन करा। बात तो सही है। ठीक बात है पापा। इतना बढ़िया रिजल्ट आई बाटे, पूरा गांव बखान धर दिया, तो सब खुश हन, खाली हमार बापा के पता न काहे ना आए खुश हन। इनका पता न कितना बे, जब देखा तब ये कहिए और मेहनत करा, और मेहनत करा, हम तो परेशान होइ गया ही। का रे ननका, का रोवत है? का चाचा? का रोवे भैया? हम स्कूल में टॉप के बाटी, 98 परसेंट पाई, सब हमसे खुश है, लेकिन हमारे बाप हमसे अच्छे ना खुश है। तोरे बाप कहाँ बाटे? घर है? हाँ, बाटे नहीं घरे। चल रो जिन, चल, तो मैं पूछी तोरे बाप से। चल उतर, चल। हे ननका, तैं जी घरे भाई जी को डार पे आवत है हम। हाँ जी, चल भाई रो जिन। ये बाटेन चाचा। भैया जय राम। जय राम, जय राम। बैठे भाई। और का हाल चाल बा? और भैया हाल चाल ठीक बा, आपन बतावा। अपना ठीक है भाई। अरे का बा, गेहूं भर दिया? हाँ, गेहूं भर दिए भाई, खाद उडार दिए काल। खाद उडार दिया? और का? देखा भैया, ठंडी बहुत तेज पड़त बा, बचाए के रहा भाई। अरे ठंडी पड़त भैया, तब तब आ रहे हैं, बुतवाए जब लड़कियों ले आओ, तब वहीं बारत है, ताप जाए। चलता ही ये टेंगारी लेके आज ही बैठे हो, चाचा के सामने आज बखान न कहें, तो ही कहीं मारा मूड़ी सूड़ी कट गया है इनका। कहो भैया। हाँ भैया। तोहार राजू लड़कवा पढ़े में इतना तेज रहा, इतना टॉप के है बा, ओकर बखान करते ही नहीं है। बात तो सही है। अरे भैया, अपने लड़किया के बखान अपनो ना करे के चाही। जौने दिन आप अपने लड़किया के बखान अपनो ही करे शुरू कर देबा ना, उ नीचे जाए शुरू हो जाए, ओकरे घमंड हो जाए कि हमरे पितिया जो हमार बखान करते हैं, यही के नाते ना करते ही भैया। और हमार लड़कवा टॉप के, हमार जिगरा एकदम गदगद हो गए भैया, इतनी खुशी बे काऊ हम आपसे बताई। उ राजू भैया वहीं टिबुली लगा बैठ के रोवत रहा है, तबे लियाई क्या है पकड़ के हम ओका। अच्छा। हाँ। अरे पापा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। का भा बेटुआ? अरे हम तो आपके मारे भी टंगारी उठा लिए रे। अरे बेटुआ, अपने बेटुआ के बखान अपनो नाय करे के चाही बेटुआ, यही के नाते हम नाय किहे है। अरे मोर पापा, हमका माफ कर दे। जा बेटुआ, कौनो गलती नाय किहे है, समझ गया है अब। हम आपको समझ नहीं आए पाए। और तू टॉप के है, हमार एकदम जियरा गदगद हो गयो बेटुआ, हम बहुत खुश हई, का करी। ये बड़ी अच्छी बात कही आप। ठीक जा, है बाप। जा पढ़ा लिखे। लेकिन भैया, हाँ। बहुत अच्छी बात बताया भैया। भैया, ये चाहबे करी, अपने लड़के के बखान अपनो नाय करे के चाही भैया। भैया, हमरो समझ में आई गे। अच्छा। हमहू चलते ही घरे जाना है। अरे, पानी उनी पी लिया। नहीं भैया, पानी न पिए, जाए दे, देर होत बा, जाना है। ठीक भाई। जय राम भैया। जय राम, जय राम।